केस बहिनी तहार बाजा बिगड़ाया है? अब बताई बहिनी, देखत हियो, 11 बज गए, तब जाए के हमका एक बून चाह मिली बा। यस लूमड़ पतोह आया है, यस लूमड़ पतोह आया है। बहिनी वही में घुसुर, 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 पता ना काव लगाए रहत है। यक्को काम जो कहा एक सैरियात हुए कब्बहूँ। बहिनी, जब इतनी जून तुमका चाह मिलतिया है, तो बतावा, खाब पानी कब मिले? का बताई बहिनी, जान ला कि दोपहर होए वाला बा, भाई खाबे पानी का कौनो हमें उहे नहीं जनाता है, कब हमरे खाब पानी मिले। हमरे सबके जमाना रहा, सबेरे में उठ के चौका बासन बहिनी कई के माज धोई के खाना पीना बना के बहिनी रखी देत रहेन। आजकल के जुग के पतोहे घर नहीं संभाल पउती बहिनी, खाब पानी नहीं बनाए पउती सुबेरे, वही में लुसुर, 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 पता ना काव लगाए रहथिन इन्हने। करे माई, इतनी जून होई गवा, आ तबही खेते में चाह पानी कुछ लइके नहीं आए। ई नहीं सोचे, हाँ, खेते में बेटवा उपवासे बैठा है, चला ओका खाब पानी कुछ पहुँचाई देई। ए बच्चा, का पहुँचाई देई का? जब खाब पानी बना हुए तब तो पहुँचाई देई, हाँ। तो लुसरा माई पता नहीं काव करती हैं। तो कहत माई, अबही खाबे नहीं बनाए, इतनी जून होई गवा। तो बच्चा, देखते ना, अब बैठी हम दोपहर चाय पियत हई, तो खाब पानी कब मिले भगवाने जाने। करे माई, कैसे तो पतोह लइके आए है, आय? कि सोचे खाब पानी बना के नहीं दे पावत तू। अरे पतोहिया रे, ए पतोहिया। अच्छा भैया, का करी? बोलियो अपार होई गया है, बोलियो। नहीं का करती है, वही रसोइया में बैठे बैठे घुसुर, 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 घुसुर। माई, हमरे बड़ी भूख के लागे है, अब रिस के मारे जान लो कि हमारे आँती कलकलातिया है। मैं कहा कि हमरे भूख लग जात तो हमसे बर्दाश्त नहीं होता है। अने लागत है बहिनी ठेठी दे दे बैठी हैं, सुनाई नहीं पड़ता है। ए सासू अम्मा, पिसान साथ है, ये लिए हम ध्यान नहीं दे पाए, सुनाई नहीं पड़ा। अब वही के जब सुने सासू अम्मा गोहरावत है तो हम हाली से आए। हाँ भौजी, कौनी मेरा खाना बनावती है कि 12 बजे तक तुम्हारा खाना नहीं बनी पावत? अच्छा ठीक तो माई हमारा रही है। हाँ, वो कब्बो दोपहर नहीं हुआ, 7 बजे माई हमारा खाना पीना बनाए के रेडी कर देत रही। जब से तुम आई हो तब से 2 बजे के पहले कब्बो खावा पानी नहीं मिलत हमरे सबका। आज नहीं का सीख के आई है अपने नैहरे सनी, खाना बनावे के सहूर नहीं ना। सुनो दुलहिन, आज से भिनौखा 4 बजे उठ के, सैंत के, माज के, बहार बटोरी के, खाब पानी बनाए के 7 बजे धई दियो, बताए दे रहे हैं। हमसे बुरा के होए नहीं, आज के बाद अगर इतना देर भवा तो। ये लड़कियां के आदत है भी नहीं खाए वाली, सब सुबेरे 7 बजे खाए गए थे खाब पानी। इतनी जून होई गए तो उनके सबके भूख ही नहीं लागे, गुस्सा ना लागे, बतावा। सुन ली है कान खोल के, हमरे खिया सबके सबेरे खाए के आदत यह है, जब नहीं क्यों खात हमरे खिया। हे सासू अम्मा, हम सोचन बहुत दिन होई गए तो हमें सबका सहीना ही ना बने के खवाई देई, तो वही के दाल वाल पीसे में इतना देरी होई गवा सासू अम्मा। मने कि सहीना बनावे में इतना टाइम लागत है? माई हमार सहीना बनावत रही, मुला इतना टाइम तक कब्बो नहीं लाग। पापा बनावत रहत रहा बहिनी, संझे के अपन दाल वाल फुलाए के धई देत रहेन, आ सवेरे उठ के अपन भिन्नही बहिनी धोए वोए के बढ़िया पीस पास के रख देत रहेन है, आ पात वात काट के बढ़िया चट पट में बने के धई देत रहेन, सबका खवाऊ देत रहेन बहिनी, भिजवर बनाए डालत रहेन और करवर सबका अपन चट चट ठुदाई देत रहेन, खाए के अपन पानी धानी पी लेत रहेन सब। तो लुसरा आई है, लुसर लुसर वही में करती रही है, 4 घंटा लाग जाए दलिया पीसे में ही है इनका, घंटा लगाए दई है पाता पूती काटे में ही है। नहीं सासू अम्मा, दाल पीसे में तो थोड़ा टाइम लगबे करत है, तो अपन धीरे धीरे अपना सिली पे हम पीसत रहे ना, और हमरे नैहर में मिक्सर मशीन रहा तो वही में डाल के पीस लेत रहे, इतना टाइम नहीं लागत रहा। हाँ, हाँ, तो नैहरों में रहा रहा ना, का करे ससुराल चली आई है? बता खड़ी खड़ी गुटुर गुटुर मुँह ताकती हूँ, अब लाइके देती हूँ नहीं, भूख लागी हो करे। ठीक है सासू अम्मा, चल कहीं परस के लाई थे। चली बहिनी, हमहू अपने घरे, इनके घरे तो बवाला ठना है। ए अम्मा, तुमका बताई दे रहे हैं, भौजाई का खोपड़ी चढ़ावे के जरूरत नहीं ना। उतना खोपड़ी पे चढ़ाइबू, उतना ही परेशान करे हमरे लोगन का है। पता नहीं का करती होइहैं मलकिन। गरम गरम चाट समोसा लाइन है, खाई लेती पहिले, तो वही लागे दूसरे टहल करती। बहुत दिन से मन कहत रहा उनके खाए खातिर, तो हम कहेन आज लिहे चली बजारे सनी। गरम गरम छानत रहा, बनवत रहा, तो नीक लागे देखे में, हम कहेन लिहे चली, आज खुश कर दी अपने मेहरारू का हियाँ। अरे अम्मा, खावा पानी होई गवा तोहरे सबहिन के? हाँ बेटवा, हमरा सबका खावा पानी होई गवा, तुम हो जा खाए पी लो। हाँ, दुल्हन अपना गोरत होइहैं बैठी। हाँ अम्मा, लेवा यही मा चार पत्ता चाट है और पकौड़ी है आधा किलो, लेवा सबहिन अपना खाई ले जाओ। हम आवत रहे तो हम देखे ना, बजरिया मा बहुत महकत रहा है, बढ़िया बढ़िया पकौड़ी बछानत रहा है हलवा, तो हम कहे लावा लिहे चली, सब अपन घरे खाई पी लेंगे। हाँ, हाँ, ठीक है भैया, लावा। बहुत दिन होई गवा चाट वाट नहीं खाए का मिला, बहुत मन कहत रहा हमरो चाट वाट खाए का। कुछ पैसा कौड़ी हो तो दे दे हियाँ अपना, जौन है दिया का है ट्रैक्टर वाले का है, खेत जोते रहा भैया का पैसा नहीं दे गवा। हाँ, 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 ठीक है बाबू, दे देबे, मुला वही 2-4-10 दिन का टाइम लागे, है कि वही पगड़ियो नहीं मिला है। जात है खाना खाए, सब यहाँ पर खाई ले। हे माई, लाओ चटवा, हमहू खाई तो का पत्ता, बहुत महकत है। हाँ बेटवा लो तुहू खाई लियो, और बाबुआ का दे दियो का पत्ता, और एक पत्ता हमरा खातिर निकाल दियो, अपने भौजाई के ले जाके दे आओ। अरे दुलहिन, सुखाई गवा है कि नहीं गहुआ? सुखाई गवा हो तो अपने का बीन के पछोर के फटक के अपन दे दियो पिसावे खरती। अरे अम्मा, सुखाई गवा है, आज हम 4 बजे उठी रहन है, काहे से कि काल सबहिन बोलत रहा है कि हम देर के देई थे, देर के उठी थे, देर के खाब पानी बनाई थे, तो आज हम उठ के 5 बजे से अम्मा खाना पीना बनाई के अपन धइ दीन है, और गहूँ धोई के अपन देखो फैला दीन है, सुखाए वाला है। अब हमार नई नोसर मेहरारू, ओका सबहिन अपन गाँसत बोलत है अबहिन सनी। अबहिन 4 दिन का आई हुए, पूरा घर कैसे संभाली है 4 दिन मा? उहो तो केहू के लड़िका हुए, का कही हम अपने पलवारे का है। भौजी, ए, तुमसे कहिन रहा काली ना कि हमार कुर्ता और पैजामा धोए के प्रेस करके अपना रख दियो, हमका जाए का है रिश्तेदारी में, ये दोस्तन के साथे। अरे भैया, धोए हुए दिए, ई सुखाई गवा है, बस केवल प्रेस करे के है। आज हम अब देखो ये गहूँ फैलाई गई, ओकरे बाद चल के सब अपन प्रेस करके धई गई थे। का कहा तू? अबहीं तक प्रेस नहीं भवा? नहीं, नहीं भैया, वो का है कि फुर्सतिये नहीं मिल पावत है, जानबे करत है, इतना काम हो जात है अकेले हमरे जीव का, तो हम बनाई के, अरे आज प्रेस करके धई देबे, परेशान ना हो। हाँ, हाँ, ज्यादा टाइम कहाँ लागत है। दुल्हनिया, आज खावा पानी ढंग का बना है कि नहीं बना है? काल के खाना तंचो भय, तंचो भय साद सवाद नहीं आवत रहा मा। यह मन कहता उठाए के गोरू का आगे डाल देई। हमका काट दे खाब, हम खाई लेई। क्या कौनो चीज का सहूर नाई ना माई, समझू? यही के मारा कही थे कि पतोहे का ज्यादा खोपड़ी पे नहीं चढ़ावे के चाही, दाब के रखे के चाही, दाब के। तनी का अपने नैहर से सीख के आई है, बनावे के सहूर नहीं ना गाँव से। सासू अम्मा, पता नहीं कैसे तुम्हरे सबका हमारे बनावा खाब पियब नहीं पसंद आवत, और केहू तो कुछ नहीं बोलत, अपन मायके में हियाँ हम बनावत रहेन है, मुला कब्बो केहू नहीं कही कि तुम्हारा बनावा खाना पसंद नहीं आवा। वो कल खाए रहे हैं, तुम्हरे बेटवो खाए रहे हैं, मुला उन्हों तो नहीं कहे कौनो खराबी है खाब पानी में हियाँ। हम आपन गलती मानी थे सासू अम्मा, हो सकत हमसे कुछ गलती होई गवा हुआ तो हमका ओके टाइम माफ कर दो। और ये भैया, हमरे नैहरे वाले का कुछ ना कहा करो, अब बहुत बुरा लागत है। अरे तुम्हरे नैहरे वाले कहाँ लुसरा दिया? आखिर मनई नैहरे से गुण सहूर सब सीख के आवत है, केहू दूसरे कहे जाए। ये हुए घर का लीला हमरे, महतारी बाप बोले तो बोले, और देवर होई के, छोट भाई होई के हमारी हो हमरे मेहरारू को बोलत है। सारा पैसा हम दियई थे, घर का पूरा खर्च हम संभारी थे। मुला माई हमारे को आखिर नहीं बोलत है कि तुम का करे छोट होई के भौजी के मुँहे लागत हो। देवर भौजाई का रिश्ता इतना पवित्र होत है, इतना पावन होत है। मुला देखो, अब मनई भौजैया के जे सुने, भौजैया के दोष निकाले कि भौजैया ऐसे लड़त ही। और सुनो, हमारे जो ना है जूता और सैंडल सब धोई के बढ़िया सुखवाई के पालिश वालिश करके रख दियो पन्नी महिया, वहाँ पर धूल माटी नहीं पड़े के चाही, बताई रहे हैं। खड़ी खड़ी गुटर गुटर मुँह तकबो कि खाबो पानी परसबू आपन? आई हम जात है, हमें खाबा पानी नहीं खाए का है, हम जाब अपन बाहर कहूँ खाई लेबे। हाँ, बड़ा नीक खाना तुम्हरे घरे बनत है, का जीव जल जात है हमार। का करी, कैसे बोलबे करी? अब हम कुछ बोले देबे तो हमार माई कहिए कि बस अब मेहरिया उतले में ओके गुलाम होई गवा, कौन है उचित परत? ठीक है सासू अम्मा, चलो बैठो, हम लाई थे अब खाब काढ़ी के सबका।